अहि रे मोरी मैया, लागत है आज हमार दादा भगिया चमकि गया है दादा। ई कितना बड़ा बड़ा दादा गदरियान है, एकदम गुदुरिया दादा। अब तो गुदुरी लेके जाबे दादा, आज मटर खाबे एकदम बढ़िया से, लेकिन कौनो देखे ना, चुराई ली। आज तो हमार, आज तो एकदम भगिया आज हमार खुल गया दादा। ऐसन नियर मौका है, हाय रे दादा, अब तो हमें गुदरी चुरावे से केउ नहीं रोक पाई। बस देख ली यार भर कि केउ है तो ना। हाँ, नहीं तो दादा पकड़ी जाई कुल, एकदम से पूरा बेइज्जती होइ जाई। अब निकली रही के आए तो भगिया हमार चमकि गए दादा। कहो बहिनी भैया लोग, ऐसन कब्बो चमका रहा हमार भाग? नाई चमका रहा दादा। अब लइके चली था गुदरी, आज बनइबे एकदम से ठूस फूस के एकदम खाबे दादा। अब मोटाई के एकदम से गदराइल होइ जाबे, चाहे जौन होइ जाए। और केउ आई जाए तुरंते एकदम से पटकब, इतना ताकत भर लियबे अपने में, है कि नहीं? अब गुदरिये धई के एकदम चापब धई के, इतना गदरियान है दादा। आही रे मोरी मैया, ओहो, इतना बुरा गदरियान। अब चले दे, निकले दे, लेकिन यहाँ वहाँ देख ली दादा कि केउ आवत तो नाई है। हाँ, नहीं तो दादा पकड़ी जाई, बस एकदम से पूरा एकदम से भंडा हमार खुली है कि मोटका बहिनी चोर ही, चोर ही है। तो जाई तो पहली बार दादा चोरी करे गुदरी का, वो भी, और पकड़ी गए दादा तो बड़ा बवाल होइ जाई। हाँ, नहीं तो यहाँ भर देख ली कहूँ, नहीं तो ललकी दखिनहिया दादा हमरे पिछवा ही एकदम से पड़े रहत ही दादा, हम परेशान होइ जाइत है, नहीं तो इन्हें आई गई तो दादा बड़ा बवाल होइ जाई। ए बहिनी, हरियन से तो नाय देखात ही दादा, अभी हरियन से कौनो देखात ही। अब चले दे, निकले दे चोरी कई के। अब गुदुरी एकदम से इतना बड़ा बड़ा दादा, आही रे मोरी मैया, हमार तो मना लपकै लाग दादा। अब निकले दे दादा, खाए का थी अब। आहा, अब तो केउ नहीं देखात है दादा। अब लई चले दे गुदुरी एकदम से भंडा फोड़ के एकदम खावे दादा। हम अपन जो है पूरा एकदम पेटवा हुर लियबे दादा खाए खाए के। अब केउ अइहे तो ललचुएबे धई के दे सिर्फ, और कुछ नहीं, केहू के देबे नहीं का जान ली है। केउ भी आई जाए बहिनी, अब तो हम खाए के रहबे एकदम से। चोरी तो करी थे तो दूसरे के नहीं खवइबे। हाँ, नहीं तो दादा पकड़ी जाए, बस उनमें पूछो कि कहाँ से लेके आई मोटका बहिनी इतना गुदरी, उनमें धई के बकवास करे लगी है, ना तो केहू के नहीं खवइबे, अकेले अकेले खाबे दादा। अब चले दे गुदरी एकदम बटोरे दे एकदम भाई के एकदम। अब ला बटोर ली दादा, नहीं तो हाँ, कौनो आई जाए दादा, बस ओकरे बाद बड़ा बवाल होइ जाए। ला ये बटोरे दे पूरा एकदम से, अब खट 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 ला। यार देख ना बड़ा बड़ा है दादा, अब ये तो हम बटोर के लेके जा पूरा एकदम से गुदरी गुदरी धई के खाबे। अरे बाप रे, मोटका बहिनी का करत ही दादा? गुदुरी चुरावत ही दादा। हाय रे मोरी मैया, यही मेर तो चोर निकली दादा। के चुरावत है रे? ललकी, के चुरावत है? हम का चुरावत है? हम तो आए हैं ऐसे घूमे बाहरिया तनी भरे। तो का चोर हम लागी था का है? ललकी, ठीक से बोल ले का जान ले। नाई, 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 मोटका बहिनी, तू इतने रतिया के कैसे अइबो घूमे? इतने रतिया के दादा, हम तो आए रहे तेरा बाहरी तबे ऊ करे, जौन करे चाही। अब दादा, तू आई हो एकदम से चोरावत है, तोने पे गुदुरी खेत मइया दादा रे दादा। अब तो हम पूरा एकदम हल्ला कर दिया दादा। अब बोलाई था हम दखिनहा कहिया। अब दादा, तू बहुत चोर निकली दादा, हमें तो मालूम नहीं रहा। ए, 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 चुप रहे, चुप रहे, दखिनहिया, चुप जा दादा। अरे, तोका जौन चाही ले ले, ले ले, लेकिन चुप जा, चुप जा दादा। ये जौन तूरे हम थोड़े का ले ले, लेकिन चुप जा, चुप जा बहिनी, चुप जा। नाई, नाई, नाई बहिनी, हम बोलाई था अब, अब बोलाई था वो कहिया, दखिनहियो कहिया। अरे दखिनहिया, जल्दी आओ दादा, दखिनहिया रे, ए दखिनहिया, दखिनहिया हमरे संगरिया रही दादा, रुक जा, बोलाई था हम दखिनहिया कहिया। ए दखिनहा बहिनी, दखिनहा बहिनी हो, हियाँ आओ तो जल्दी। अरे चुप जा रे, चुप जा रे ललकी, चुप जा, नहीं तो मरुआ डरबे हमें का दादा, चुप जा। का बे बहिनी? अरे दादा, ई तो मोटका बहिनी का करत ही दादा? ई का करत ही दादा? गुदुरी चोरावत ही? आई रे मोरी मैया, यही मियाँ दादा चोर निकली। हाय रे दादा। चुप जा, चुप जा ललकी दखिनहिया, ज्यादा चिल्ला ना का जान ले। नाई, नाई, अभी गाँव में हल्ला होई, एका जान लियो मोटका बहिनी। हाँ, हाँ, ई गाँव में हल्ला होई, जरूरे हल्ला होई, एका जान लियो। हल्ला होई, हल्ला होई, तब रुक जाओ, रुक जाओ, ई लियो तोहरे। अब तोहरे दोनों जन के हम ही बंदूकिया लेके दाग देबे, एका जान लियो, नहीं तो चुपाई जाओ, चुपाई जाओ, एका जान लियो, ज्यादा चिल्लायो ना बकर बकर गाँव में ही, नहीं तो ये बंदूकिया लेके दागब। आई रे मोरे मैया, दादा रे दादा, बंदूक लिए ही दादा। अब का हुई दादा, बंदूकिया लेके हमारे का दाग ना दिए मोटका बहिनी। हाँ, तो तोहन का दागिन देबे, एका जान लियो, नहीं तो चुपान ना हो, गाँव में चिल्लाए के नहीं चाहिए, का हल्ला नहीं हो चाहिए, नहीं तो ये बंदूकिया लेके दागब, ये देख लियो बंदूकिया लिया हन, और दागिन देबे, छोड़ बना एका जान लियो, अगर हल्ला भवा तो एका जान लियो, ललका दखिनहा तोहरे दोनों के जिम्मेदारी है, एका जान लियो। अरे मोटका बहिनी, नाई हल्ला होई दादा, नाई हल्ला होई, अब कुछ नहीं होई, एका जान लियो मोटका बहिनी, अब कुछ कहूँ नहीं, समझ लियो हमरे कुछ देखबे नहीं करे हन मोटका बहिनी। हाँ बहिनी, हम समझ लियो हमरे कुछ देखबे नहीं करे हन दादा, समझ लियो कुछ नहीं भवा हमरे क्या के सामने, हमरे समझ लियो सोवत रहन दादा, अब कुछ नहीं होई, कहूँ जाना हल्ला नहीं होई दादा, हमन का छोड़ दियो मोटका बहिनी। हाँ, अब आवा अकल ठिकाने ना, यही बात पहले से कहत रहन कि नहीं हल्ला करो, लेकिन तोहरे ये बंदूकिया देखावे भैया भय रही हो। मार के आगे भूत भागे हुए वाली बात करे हो, हैं? तोहरे दोनों जनी, ये बंदूकिया ना होते तो तोहरे दोनों हल्ला कर देती हो, हैं? का सोचत हो? हम मने वैसे वैसे का, अबे लेके गुदरी लेके चोराई थन, और तोहरे दोनों जने अगर कुछ हल्ला करियो, तो ये बंदूकिया देखो रखे हन, रात बिरात दाग देबे तोहरे दोनों जन के, का जान लियो। मोटका जीजी, हमरहू तोहार मदद कर दी, ओम्हे गुदरिया तुरवावे नहीं दादा। हाँ, हाँ, मोटका जीजी, कहा हमरहू मदद कर दी तहार। अबहिन ये तो आवा, अब शुद्ध से अकल ठिकाने आओ, आओ गुदरिया तुरवाओ, ओकरे बाद फिर अपनहू कर अचरवा में रखे दियो, हमरहू अचरवा में रख दियो, ओकरे बाद चलो हमरे घरे पूरा रख दियो। हल्ला नाहीं होए चाही, एका जान लियो। अरे, अरे, नाहीं हुई मोटका बहिनी, कब्बो नाहीं अइसन हुई, अइसन कब्बो नाहीं हुई, हल्ला नाहीं होइ सकत है। अब हमरे पर जानी गएन दादा, जानी गएन। तो बहिनी भैया लोग, कैसन लगा ई वीडियोवा आप लोगन कहिए? और बहिनी भैया लोग, हम तो इन्हें सबका सिर्फ डरवावे कत्ती बंदूकिया निकाले रहन, दगते नाहीं, ठीक है बहिनी भैया लोग। आप लोगन के अगर वीडियो अच्छा लगा तो सब्सक्राइब कर दो, ठीक है। मिलते हैं दूसरी वीडियो में, अपन आप लोग ख्याल रखो, ठीक है, बाय बाय।